भैया बहिनी लोग का नवरात्रि के हार्दिक शुभकामनाएं। बहे पवन पुरवैया, देखा अवतारी मैया, आगे हनुमान जी बाने, पीछे से भैरव भैया, निबिया पे झुलवा लगाई दियो रे, सातो बहिन के झुलाई दियो रे, मैया के अपने मनाई लियो रे, सातो बहिन के झुलाई दियो रे। कैसे हो दीदी, नवरत्नमा के कुल तैयारिया होई गए, जौन गावे बजावे लागी हो? नाही हो झिनका, अबहीं कुछु तैयारी नाही भय है। अबे उन्हें चिंकी के बप्पा से कहबे, वही सब सामान वामान ले आई हैं। दीदी, जब तू आपन सामानवा मंगइबे करबो भैया से, तो हमरो सबका मंगवाए देतिउ। हाँ, हाँ बहिनी, काहे न मंगवाए देबे? ई बताओ कि पूजा पाठ के सामान नहकारत है कि न मंगवाए पइबे? अच्छा, ई बताओ दीदी कि नवरत्नमा के पूजवा कैसे कीन जात है? पूजा पाठ के सबसे पहला नियम होत है कि मन में श्रद्धा भाव हुए चाही, नहीं तो पूजा पाठ किहाँ कोनो फायदा नाहीं होत है, जब मन में पाप दोख भरे हुए। और जौने जगही माता जी का स्थापना करे, हुआँ गाय के गोबरे से रोज लीप दिए के चाही और अड़हुल के फूल ले आवे, कैसे अड़हुल के फूल माता जी का अति प्रिय है। और लवांग, धूप, दीप, अगरबत्ती चाही और एक ठो कलशो रखा जात है, जौने खातिर एक ठो दिया और कलशा और नारियल चाही और एक ठो चुनरियो चाही, कैसे माता जी का चुनरी ओढ़ावा जात है और 9 दिन तक श्रद्धा पूर्वक उनका धूप दीप करा जात है। ठीक है दीदी, जौन मेर तू कहियो है, वही मेर के हम सब पूजा पाठ करा जाए श्रद्धा पूर्वक। अच्छा, तू सब रुको, और हम चिंकी के बप्पा का बलाइत है और उन्हें बताए दीत है कि कौन कौन सामान लावक है, और तुहू सब बताए दियो कि काव काव लावक है तहार सबके। चिंकी के बप्पा, हे चिंकी के बप्पा। का है मोटका, काव गोहरायु है हम्मे? अरे चिंकी के बप्पा, बिहान से नवरात शुरू हुअत है, तो चला जाते हो बाजार, हमार सामान ला देते हो कुछ। काव काव लावे के वका हम्मे बताई दियो। धूप दीप अगरबत्ती ले आयो। और भैया एक ठो कलसा और दिया और नारियल और माता जी का ओढ़ावे खातिर एक ठो हमार चुनरी ले आयो। और हे भैया, जब जाते हो तो हमरो एक ठो सामान ले आयो, गाय के घी और गंगा जल और अड़हुल के फूल ले आयो भैया। हम बतावतानी नियम एगो सीख ला, हम बतावतानी नियम एगो सीख ला, जवन लागेला पूजा के सामान, पहिले पर्ची पर लिख ला। जाने हो तोहरे सब है, जवन जवन सामान मंगावे के होए, तोहरे सब जने मिलके बतुआ के एक ठो पर्ची तैयार कर लियो। ठीक है दीदी, तो चलो तैयार कर लीन जाए एक ठो पर्ची, जवन जवन लागे ओका बताए दियो। मन भावे मैया के चुनरिया गोटेदार, सैया ले ले अइहा, ओ सैया ले ले अइहा, जाता रामन का पुर बाजार, सैया ले ले अइहा, जाता रामन का पुर बाजार, सैया ले ले अइहा। गैया के गोबरा ले अइहा, गंगा जलवा, कीन के ले अइहा सैया सुनर सुनर फलवा, बेली चमेली और अड़हुल के हार, सैया ले ले अइहा, ओ सैया ले ले अइहा, जाता रा छपिया बाजार, सैया ले ले अइहा, जाता रा छपिया बाजार, सैया ले ले अइहा। और झिनका तुहें जवन जवन चीज चाही, उहो लिखवाई दियो वहीम। जोड़े जोड़े कलसा ले अइहा, जोड़े दियली, पहिरेला हमरो ले अइहा साड़ी पियरी, श्रद्धा बा मनवा में हमरो अपार, सैया ले ले अइहा, हाँ सैया ले ले अइहा, जाता रा बस्ती के बाजार, सैया ले ले अइहा, जाता रा बस्ती के बाजार, सैया ले ले अइहा। अरे मोटका, तोहार कुल सामान आ जाई, आज हम बड़ा खुश हई। काहे हो चिंकी के बप्पा, आज कवन खास बात है कि तू इतना खुश है हो? काहे कि हो माई डोली चढ़ी चलली सेवक घरवा, माई डोली चढ़ी चलली सेवक घरवा, ओही डोलिया के बघवा कहार दुनिया में शोर भइल बा। ओही डोलिया के बघवा कहार दुनिया में शोर भइल बा। माई डोली चढ़ी चलली सेवक घरवा। ओही रे डोलिया में ललका ओहरवा, जेकरे चमक से भइल उजियारवा, भइल उजियारवा। के चाल ठुमुकी ठुमुकी के चलेला बघवा, चाल ठुमुकी ठुमुकी के चलेला बघवा। हे भैया बहिनी लोग, आप सबका नवरात्रि के ई पावन पर्व पे आकाश भर बधाई। अगर आप सबका ई माता रानी के गीत भजन पसंद आए हुए तो वीडियो का लाइक किहो और चैनल का सब्सक्राइब जरूर कइ दिहो।